हियाँ त बहिनी को देखावे नहीं करत, अबहीं कुल वैसे ही परा है दादा। कहाँ गई पतोहिया हमार आज? बताओ भला, यह जून होई गवा है, अबहीं ये उठ के हमका लागत है आज आई नहीं चूल्हे लगे। बताओ, चूल्हा हमरे हियाँ वैसे परा है बिना सइते सुइते। हैं, यह जून होई गए दादा, देखत है, एतना ई मनबढ़ होई गए है कि का कही तुहसे सबसे बहिनी। अब जाई देखी जाई, माई काहे नहीं उठ के आई है बताओ। हैं, नहीं तो मारे भूख के लाग है। अतनी दोखिन पतुआ पाई गए न बहिनी कि का बताई, यह जान लियो कि जू नरक होइगा नरक एकदम से। बेटौनू से कहेन रहे, अपने मन के बियाह न कर भैया, नहीं तो जान लियो खोपड़ी तोहरे बैठ के नाची। लेकिन मानिस नहीं हमारे बेटौना उछिंदी गाड़ा भगौती गाड़ा। आ देखो अपने मन के बियाह कइ लिहिस, अब आज कतनी बहिनी परेशानी होत है, या तो हम चली करी चले, या तो बिटिया से करवाई अपने। जानियो, वो महारानी बढ़िया सोवे दिया ले अपन, फिर उठे खाए पी ले, फिर सोई जाए। अब्बे देखे बहिनी, कौनो न कौनो बहाना बताई कि तबीयत नहीं ठीक है। देखे बहिनी, देखियो, हम कहेन रहे बहिनी, वो महारानी बढ़िया सोवते होइहैं। जानियो, एतना मनबढ़ी बाय हमरे घर में पतुआ कि का कही। देखा तो कैसे बढ़िया आराम से सोए रही हैं, कौनो चिंता फिकर इका हइये नहीं हवे कि घर में खाना पानी बने और मनई है कि नहीं है। अरे कलमुहिया, कोइली, ए कलूटी, आ सबेर न होए तुम्हार, हैं? हरदम में सोवे करत ह खाली बस इसाइत। का भवा सासू अम्मा? काहे मारे लागी सबेरे सबेरे हमका? अबहीं पूछत ह काहे मारे लागी है, आय? अत्ता सबेर होई गवा है, आज खाना पानी न बनी, महारानी बन के जौन सोई रही है, खाना वाना बना कर नौकर ओकर लाग है का? चलो चुपाई मार के खाना बनाओ, चले ठीक है, सभे भुखान है, आ जौन है ये बढ़िया महारानी अपना आराम से सोए रही हैं। हे सासू अम्मा, आज हमार तबीयत नहीं ठीक रहा, यही के मारा सोवत रहि गएन, पहुड़ी रहि गएन, सोवत नहीं रहेन। मुड़वा बहुत तेज पिरात है सासू अम्मा। आज जौन है बिट्टिन से कहि दियो खानवा बनाए लिए, आ जौन हमार मुड़वा बहुत पिरात है सासू अम्मा, बहुत ज्यादा पिरात है। बिट्टी काहे के बनाए ले? आय, हमार बिटिया खाना बनावे जाई तुम्हरे रहत कोइला माई? चला चुपाई मार के खाना बनाओ चले। तुम्हार रोज का बहाना होई गया, तुम्हार तबीयत नहीं ठीक रहत रोज रोज। चलो, हमरे आगे कुल ना चली तुम्हार, समझो? तुमका ई पता है कि तुम जहाँ जत्ता बहाना बनइया हम माने वाली नहीं हन। और सही में तबीयत खराब रहे, तब्बो हम माने वाली नहीं हन। चुपचाप चलो, खाना बनाओ चलो बस। चलो तुम चलो सासू अम्मा, हम आइत है, बनाए लीत है खानवा। झट से आ जाए कलूटा माई, ई जाने रहो, है नहीं तो बड़ी आई है आराम करे वाली। आओ तुमका हम आराम करवाइत है अब। देखत हो बहिनी, किंचब तबीयत नहीं ठीक रहत बहिनी, एक दिन फुर्सत नहीं देती हमरे बूढ़ा। का जनी काहे कतना हमसे भकुरियान रहत ही हरदम में बहिनी। हाँ, नाही तो इनके बेटवा अपने मन के शादी कैलिस, वही के नाता बहिनी हरदम में हमसे भकुरियान रहती हैं। अपने बेटवा के नाई कुछ कहती बहिनी, सगरी गलती जान पत हमरे है, हम इनका हरदम बोला करत हैं। हमका लागत है भौजी का आज अम्मा हमरे फिर मारिन। ए, देखत ह दादा का कही अपने अम्मा का, कत्ता समझायन है कि जैसे हम तुम्हार बिटियान, वैसे वो कोक बिटियान। यह मेर नहीं कीन जात है अम्मा हो, भैया का परसिंद आए तब काहे का यह मेर तुम करत हो? हाँ नाही तो, लेकिन अम्मा हमरे मनती नहीं। हे भौजी, आज अम्मा फिर तुमका मारी है का? अरे नाही बेटी, जात रहिन नहाए, तो वहीं जौन हवा पानी भरे गइन है नल पे, तो पैर बिछलाए गए, बस है नल का जौन हवा ही हैंडलिया लाग गए हमरे अँखिया पे बिट्टी, वही चोटाई गएन है। अम्मा काहे क मरी है? अम्मा मारी मारी नाही है बिट्टी। कब तक यह मेर झूठ बोली है भौजी हमसे सबसे अपने आप से? आय बताओ भला, कम से कम तुमका भैया से तो बतावहिन का चाही कि जौन हवे अम्मा ई तोरे साथे यह मेर करत है, भैया के फोन आवे तो बताई दियो आपन, यह मेर को थोड़ा हाथ है भौजी। हाँ नाही तो, वो तो अपने मन के बियाह कइ लिहिन, तुमका हियाँ छोड़ दिहिन, आ अपना चले गए नौकरी करे, आ हियाँ तुम्हार सांसत करत ही अम्मा। देखत ह बहिनी, हमरे बिटिया का देख लियो, उहका भड़कावत ही, भड़कावत हमरे खिलाफ। अब बहन कहिया का दइ दी दू तीन झापड़, त सही होइ जाए। लेकिन का करी बहिनी, यक्का ही बिटिया है, हमिका बहुत मुहाइत है, है नाही त, नहीं अब तक इन्हों का हम कूच दिहे होइत। हे बेटी, उन्हों का फोन कइके बताइ दी, परेशान हुए, जौन चार पैसा कमात है, वह न कमाए पावे, भाग के चलावे हियाँ, तो वह तो परेशानी हुए। फिर अम्मा वहू खातिर हमहिन का बोलिहैं करिहैं। जाए दे बेटी, कब्बो कुछ कही वही ना अपने भैया से, कम से कम आराम से करत खात तो हैं, टेंशन तो नाहीं लेते, नहीं तो उन्हें बड़ी टेंशन होइ जाई बेटी, तो काम वाम न कर पइहैं। आ जानत हइये हो, उन्हें टेंशन होइ जात, उनका तबीयत खराब होइ जात है बेटी हो, तो एकरे मारा कुछ कही वही ना भैया से अपने, हम कुछ बताए तो करित नहीं है, ठीक है। हे भौजी, तुम सबका ख्याल रखत हो, तुम्हार ख्याल रखे वाला कोउ नहीं हवे। का बताई भौजी हो, हट जा ला भौजी, हम खाना बनाइ ली। तुम्हार तबीयत तो शायद नहीं ठीक रहत, बुखार रहत, मूड़ पिरावा करत भौजी, हटो। ओकरे ऊपर से ये मेर तुम्हरे साथे अम्मा हमरी करती हवे कि का बताई हम। भौजी हमका देखि नहीं जाती कुल, लेकिन का करी, हम कुछ कइ नाहीं सकित है। हट जा भौजी, ला हम खाना बनाइ ली। नहीं बेटी, जा तुम स्कूले जा, तुमका स्कूले जाए का देर होइ जाई। जा स्कूले चली जा बेटी हो, आज खाना नहीं बने पावा, देर होइ गया है, तो आज बाहर कुछ लइके खाइ लिहो। और जौन हवे हमार पर्स के कमरा में टांगा होए, वही मा से जा 50 रुपया लइ लिहो बेटी हो, वही में रखा होए 50 रुपया, जा लइके खाइ लिहो कुछ बेटी। हे भौजी, हम न जाबे आज स्कूले, तुम्हार तबीयत ठीक नहीं हवे। आ जौन हवे हमका रुपया उपया नहीं चाही कुछ खाए का भौजी हो, तुम आपन रखे रहा रुपया। हे भौजी, हट जा ला, हम बनाए ली खाना वाना। आज हम स्कूल न जाब, हम घर का टहल कइ लेब सगरी, तो जाओ आराम करो जाए भौजी। का बिटिया, आज तुमका स्कूले नहीं जाए का, यहीं रहे का का घरही मा? आय, चलो जाओ स्कूले, देर नहीं हुआ था तुमका? हे अम्मा, आज हमार स्कूले जाए का मन नहीं कहत रहा है। आज न जाबे हम स्कूले। जात ही स्कूले कि नहीं जातू हो? स्कूले जाए के नहीं मन कहत है। चुपाई मार के निकरिन लिहे, बताए दीत है। अत्ती अत्ती फीस भरी जात है। उ कहूँ ऐसे आवत है फीसिया, बड़ी मेहनत के कमाई के पैसा है, समझो? वैसे नहीं उड़ावे का है। चला निकला हियाँ से, जा स्कूले तुरंत। का रे कोइली माई, हमरे बिटिया से टहल करवावे खातिर उसका स्कूले नहीं जाए दियत रही हो यार। उका भड़कावत रही कि स्कूले न जाओ तुम, घर का टहल कइ लिहो आज। बताओ कोइलहवा, अबहीं कम पायु है, दइ देई और का? हे सासू अम्मा, हम नाई मिनह करत रहन, बिट्टी अपने कहती रही हैं। हम तो कहबे भएन जा चली जा स्कूले, आपन पढ़ लिख लिहो। हम कहत रहन कि हमरे पास 50 रुपया रखा है, पर्स में, जा ले लिहो, अपन कुछ बाहर खा लिहो, आज खाना के देर होइ गवा है। और हम तो मिनह नाई करत रहन सासू अम्मा कि स्कूले ना जाओ। बताओ भला, कौनो चीजिया हुआ तो हमहू सबसे गलती तो भौजिन के ऊपर आइ जात है दतई। का बताई, का जानी हमरे अम्मा कहू बीत के हई, हम नहीं जानत रहनी मेर अम्मा हमरे हई। भौजी मिनहा कइ दिया तो नहीं भैया लगे फोन कइके कइ देइत, और तो लिहे जाते भौजी का, अपन हुआँ आराम से रहती तो बेचारी बनौती खाती, अपन आराम से रहती। हमसे भौजी की तकलीफवा देख नहीं जाता है, लेकिन हमहिन का कुछ ना कुछ जरूर करे के पड़ी, नहीं तो अम्मा हमरे बहुत परेशान कइ डरिहैं ऐसे हमरे भौजी का। दोबारा हमका तुम्हरे ऊपर हाथ ना उठावे के पड़े, ऐसे कौनो काम करी वरी ना, नहीं जाने रहे ठीक नाई होई, बताए दीत है। हमार मना कहत कुछ दिन पे नैहरवा चली जाई बहिनी, इसे तबीयत तनिको नीक नहीं रहत है, किंचो ठीक नहीं रहत है, न कौनो टहल करे के मन कहे, न कुछ करे के मन कहे, लेकिन जबरदस्ती करे के पड़त है बहिनी हो। हे बिटिया, जौन हवे तुम्हरे बुआ का फोन आवा रहा है, तुम्हरे खातिर एक ठो रिश्ता बतावत रही है शादी का। जौन मेर बतावत रही बिटिया, बड़ा नीक है, बड़ा आराम रहे तुमका बिटिया, कौनो परेशानी नहीं होए, अकेले न रहबू बढ़िया, जौन रहे तौन कुल तुम्हरे रहे। आ कहत रही बहुत धन संपत्ति है, लड़िका जौन है नौकरी कइ रहा है बढ़िया कौनो, जानियो। तो हम बात कइ लीत है आपन, और तुम्हार जौन है शादी है लड़का से कराइ दीत है। हे सासू अम्मा, सासू अम्मा हो, बोलबू आगवा कि बस सासू अम्मा, सासू अम्मा कीन करिहो? हे सासू अम्मा, हम कहत रहन कि जौन है बेटी के शायद स्कूले के छुट्टी भय है, कहतू तो जौन हवा हम चली जाइत अपन नैहरे कुछ दिन घूमि आइत। ई शायद तबीयत तो नहीं ठीक रहत है, अपन कुछ दिन जाइत आराम कइ आइत जाए। तुम्हार कहे का मतलब का है? हियाँ तुमका आराम नहीं मिलत हवै? आय? जौन तुम नैहरे जइहो आराम करे, कहूँ नहीं जाए के नैहरे वैहरे। हमरे बिटिया का छुट्टी भय है, ओकर शादी के बात होइ रही है, जैसे तय हो जात ओकर हमें शादी करे का ठीक है, वो घर का टहल ना करे जाई, अपन हाथ गोड़ रियागा करे ना जाई। आ तुमका का है, तुम तो करिया कलूटी हइये हो, तुमका नहीं कौनो फर्क पड़े का है, समझो? एकरे नाता कहूँ नहीं जाए का है, बस ना नैहरे ना पैहरे, चुपाई मार के चलो बैठा चले, समझे? रात भर आराम करत, थुअर रहत है आराम करे खातिर। के सासू अम्मा बहुत दिन होइ गवा है, चली जाए देतू, दुइ चार रोज का घूमि आइत, किंचब हमरा जुआन होइ जात। एक दाईं कहे नहीं सुनात है का तुमका, आय? एक दाईं कहि दिहन नाही ना, तो बस चलो यहाँ निकल लिया, नहीं अब्बे तुम्हार जुआन यहीं हम कइ द्याबे, अब्बे द्याबे, फिर तुम्हार दुइ चार हाथ लगउबे, बस तुम्हार जुआन होइ जाई। या तो चुपाई मार के जाओ, जौन टहल करे को टहल करो जाए के, बस यहाँ खोपड़ी पर हमरे खड़ी ना हुआ, ठीक है? एक दाईं नाही कहि दिहन तो नाही होइ गए बस। हे अम्मा, जा दे भौजी का घूम आवे दिया, हम कइ ल्याबे टहलिया, कौन बहुत टहल रहत करे का। ए बिटिया, तुम चुप रहा, तुम कुछ अभी जनतू अनतू नहीं है, समझो? बताओ, नीक नीक हमार खोपड़ी रहा, मारिस कुल सत्यानाश कइ के धइ दिहिस। है नहीं तो जाइत है बिटिया, फोन कइ के तुम्हरे बुआ से बतुआइ लीत है। अब आगे रिश्ता के बात करी, तुम्हार शादी कइ देई हम, नहीं ऐसे तुम्हरे पीछे लागी रहे खाना पानी बनवावे खातिर, समझो? तुमका सुख से हियाँ रहइ न दे। देखत ह बहिनी, अम्मा का हमरे किंचा इनके दया दरिया के नाम का चीजै नहीं है। बताओ भला, अतना दिन होइ गया, 3 साल भौजी के हमरे यहीं रहत होइ गया है, घर के सगरी टहल करत, और 3 साल से भैया हमरे बम्बई से नहीं आए, अम्मा हमरे आवहिन नहीं देती, जानियो। और बताओ, अब हमार बिहवा करे के कहत है बहिनी, कइ दिए, ऊ के बदिया हम अपने अम्मा का देखो सबक सिखाइत है, इनका सही रस्ता पर हमहिन लउबे। 3 महीना होइ गए है बहिनी हमरे बियाहे का। लाओ अब बूढ़ा से बात करी। 3 महीना देख लेन अपने बूढ़ा का बहिनी। हमरे बूढ़ा बहुत हमका मनती जनती हैं बहिनी, अपने बिटिया खान एकदम। और इनसे बात करी, कहि देई कि जौन हमें हम अपने महतारी का सबक सिखावा चाहित है। और हमरे भौजी को बहुत परेशान करत, मारत पीटत हैं। देखी का कहत हैं बहिनी, द्या हैं हमार साथ कि न द्या हैं, अकेले तो कइ न पउबे। आ दुलहिन बैठो। हे अम्मा, हम बैठे नहीं आयन, हम तुमसे जौन हवे, एक चीज, एक बात करे आयन है, हमार मदद कइ देतू ई जगही पे, त बहुत नीक रहत अम्मा। कहा दुलहिन, कौने जगही मदद कइ दे, का चाही बिटिया तुमका? हैं, बताओ ई। ए सासू अम्मा, तुमका हम बतावत नहीं रहेन है कि हमरे जौन हवे भैया अपने पसंद के बियाह करिन रहे, तो भौजी हमरे ओत्ता सुंदर नहीं है, लेकिन सासू अम्मा हो आदत स्वभाव तो देखबे भई हमरे भौजी के कत्ता नीक है, लेकिन अम्मा के मन के हमरे नहीं है, तो अम्मा हमरे उन्हें बहुत परेशान कीन करत है सासू अम्मा, और नैहरे नहीं जाए देती, और जौन है बहुत परेशान कीन करत है। और अब्बे जौन है हमरे अम्मा के फोन आए, तो वो जब बतोइहैं हम अवजिया तेज करे रहबे, हमसे बतोइहैं तो तू आपन बीचे बीचे बोल दीन करियो, हमें परेशान, मतलब हमें डांटा बोला करियो हर चीज खातिर, ताकि हमरे अम्मा का ई सबक मिल जाए, अपने पतोहे के साथे वहमे न करे। हमरे भौजी बहुत नीकी हैं सासू अम्मा हो, बहुत नीक हैं, यह जान लियो। बस तनिका सांवर हैं, वही के नाता हमरे अम्मा जौन है वो करती नाई, और अम्मा का हमरे बड़ी सेवा पानी करत हैं, वह कौनो चीजिया कहत कहा मानत हैं। अत्ते दिन होइ गए, 3 साल से भैया का नहीं आवे दिहिन अम्मा बम्बई से, लेकिन कब्बो अम्मा से नाई कहे गई है ना भैया से कौनो शिकायत करे जौन हवे कौनो चीज के कि अम्मा यस करत ही वस करत हैं। ठीक है बिटिया, हम तुम्हार मदद कइ द्याबे। और तुम्हारी भौजी तत्ती नीकी हैं, बताओ भला, हमरे सब गए रही ना, देखा तो चाय पानी नाश्ता कितना बढ़िया बढ़िया खाना बनाऊ खवाऊ कुल तो करत रही हैं बच्ची, तो काहे के हमें तुम्हारी अम्मा करत हैं? और रंगा से का हुआ था बहिनी, अब खूब उज्जरे बड़ी सुंदर आइ गए हुअत, और एक टहल घर के ना करत, उनका कहा ना मानत, और चली गए हो तुम्हारे भैया के साथे वहाँ बम्बई रहते, तब ये का करती अम्मा तुम्हारे? यह तो उनका हम समझावा चाहत रहेन है अम्मा, लेकिन मानी नाई, हमारे एक्को बतिया मनते नहीं रहे, कोई बतिया वह नहीं सुनती हैं। यही के नाता अब उन्हें सबक सिखावे के नंबर I गए है। अब हियाँ से जब हम फोन करबे अब्बे, और ओके बदिया तुम हमें पीछे से बोला करियो, और हम रोए रोए उनसे बतुआबे झूठे नाटक कई के, तब उनका पता चली कि हाँ बिटिया, सबके बिटिया एक समान होत हैं, तब उनका पता चले उन्हें, तब होश ठिकाने अइहैं, अकल ठिकाने उनका अइहैं। हे सासू अम्मा, तैयार रहियो, हाँ, जौन है घंटी जात है। हेलो, अम्मा, अम्मा, हमरे बूढ़ा हमका बहुत परेशान करत है, हमार अम्मा, हमका हियाँ से लई चलो, नहीं मार डरिहैं अम्मा हमका ये तो। ई का कहत है बिटिया? काहे के मारत पीटत है? अरे हमार बच्चा हो, काहे परेशान करत है तुमका? बताओ भला हमका, कहाँ है बूढ़ा तुम्हारे? अबहीं फोन नाई तुम्हारे रखी उठा है, आय? लाग गए फोन पे बतुआए अपने माई से चुगली करे का? देखो फोनवा हम कूच दीत है, तब तुम्हारा जौन हवे सही होई जइहो। जब तुमका बातो करे के ना मिली अपने माई से ना, तब तुम्हारा अकल ठिकाने आई। ए बिटिया, दामाद बाबू कहाँ है? वो ना कुछ कहते, कहाँ है वो? अरे अम्मा, तुमसे का बताई, उनका बम्बई पठाई दिन, बम्बई कमाए खातिर। अरे हमार अम्मा हो बड़ी गति करे, हमार बूढ़ा हमार। अरे अम्मा हो, हम नहीं जानत रहिन कि हमरे साथे यह मेर होई हमार अम्मा रे। हे बिट्टी, परेशान ना हुआ, अब्बा जाना हम तुम्हारे बूढ़ा से बात करित है कि काहे तुमका परेशान करत है बिट्टी हो, तो परेशान ना हुआ यह मेर। हाँ, नहीं तो ई कौन आदत हुआ तुम्हारे बूढ़ा का, मारत पीटत है वो करत है। अरे भौजी हो, जैसे तुम्हारे साथे अम्मा करत रही हैं, वैसे हमरे साथे हमार बूढ़ा करत है भौजी। हमका कहे नैहरे पठैती, उनका गुलाम होई गई है उनके? ए नाही तो बियाह करे हन, कौनो बेचे नाही हन बिटिया तुमका। आओ, आओ, यहाँ तुमका हम बताई, बहुत बिटिया वाली भई बाटियो। हमरे घर के पतुआ है, हम चाहे जस राखी, तुमका उससे का मतलब है? ए नाही तो पठौबा उठौबा नहीं, चक्कर में रहियो ना। ई जाने रह धरती नहीं नानी फोनवा। आय, अबहिले नहीं बतिया खतम होई गा तुम्हार। ए सासू अम्मा, बहुत नीक हमार साथ दिहा। अब अउतै होइहैं, हम ओहरियन जाइत है, आपन रुआवा करबै बैठ के भुइँ मा, आ तुम खटिया बैठी रही डंडा लइके, ठीक है सासू अम्मा? चलो जल्दी से तैयारी कइ लीन जाए, वहू के रब। ए बिटिया, एका कुल हमका करत नीक नहीं लागत तुम्हरे साथे, लेकिन का करी बताओ भला, तुम्हरे अम्मा का सबक सिखावे का त करहिन का परे। चलो ठीक है, तुम जाओ ओहरियन बैठ जाओ, रुआवा करो, हम ये मोगरा लेके बैठित है, ठीक है? अरे बिटिया, ई तुम्हरे साथे का होता है? अरे मोरी मैया हो। हे अम्मा, तुमका कत्ती दाईं समझाए रहेन कि भौजी के साथे यह मेर न करो। जौन मेर तुम भौजी के साथे करत रही, वैसे देखो भगवान हमका दंड दई रहे हैं अम्मा। तुम्हार करनी हम भोगी रहिन है अम्मा हो। का करी अब, हमका भोगहिन का परे अम्मा। ए समधिन, तुम्हरे हाथे जोरी बहिनी, हमरे बिटिया के मेर न परेशान करो। हम अपने पतोह के अच्छे से राखब, हमरे समझ में आइगे बहिनी। आने के बिटिया का तकलीफ दिहा तो तुम्हरे बिटिया को वैसे तकलीफ मिले। हे समधिन, माफ कइ दियो हमका, हम जौन हवे अभी मेर न करबे। हे बिटिया, तुम अच्छे से रहा बिटिया, हम चाहित है हम अपने पतोह के साथे ये मेर अब न करबे। हमार बच्चा हो, बहुत बड़ी गलती हम कइ डारेन। अरे समधिन, तुम डेराओ ना, तुम्हरे बिटिया के साथे ऐसन कुछ नहीं करत रहिन हवे बहिनी। आ तुम्हरे बिटिया जौन तुमका सबक सिखावा चाहत रही है, तुम जौन हवे अपने पतोह के साथे बड़ा अत्याचार करत रही, यही के नाते यह कहिस हमसे कि अम्मा हमरे साथे ऐसे करा, ताकि अम्मा के हमरे लागे कि सही हमरे बिटिया के साथे ऐसे होइ रहा है, तो उनका के जाने समझ में आ जाए कि केहू बिटिया के साथे हमें नहीं करे चाहिए, कितना तकलीफ होता है सबका। हे पतुआ, हमका माफ कइ दे, हे बच्चा, हमका माफ कइ दे, तुमका हम बहुत उल्टा सीधा बोलेन, बहुत तुम्हरे ऊपर अत्याचार करेन। हे बिटिया, हमका माफ कइ दे, अब आज से तो हमार पतुआ ने हमार बिटिया, हमार रानी बिटिया बन के रही हो तुम। चलो अपने घरे चला जाए। ए बिटिया, तुम हँसी खुशी से रहो, आपन हम जाइत है अपने घरे अपने बिटिया के साथे।